अब तोहार घर दुआर सब उजरि गवा, कुछ नाय बचा बहिनी, कुछ नाय। तोहरे बाबूजी के इतनी भारी भारी फैक्टरी, इतनी भारी भारी दुकान, अरे बहिनी, एक बरिये से सब स्वाहा होइ गए, कुछ नाय बचा। यहाँ तक के बहिनी जौन कर्जा उधार लेके तोहर बाबूजी कुल काम शुरू किहे रहे, सब चौपट होइ गवा। हे भगवान, इतना बड़ा दुख काहे दिया हमरे माई दादा का? आ तोहरे जाते बहिनी, तोहरे बाबूजी का ऐसन सदमा लाग बहिनी, ऐसन सदमा लाग कि वही दिन से खटिया लाग आए, अब अबहीं तक उनके होश ना आए बा। अरे दखिनहा बहिनी, हम तो सुनत रहन कि अस्पतालवा मा से जवाब दइ देहे हैं डॉक्टर, कहत रहे अब ठीक ना होइहैं। अरे नहीं चाची, ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा चाची, हमरे बाबूजी का कुछ ना होए। बाबूजी, अरे हमारे बाबूजी। हमका छोड़ के कहाँ चला गया बाबूजी? अरे हमार माई हो। अरे बहिनी, तोहरे दादा के बीमारी में इतना रुपया लाग गवा, इतना रुपया लागत बा अबहीं तक बहिनी, कि तोहार माई घर दुआर कुल बेच दीहिन। हाँ बहिनी, अब घरा न बिकान होता तो आज घरा मिलबे करतिन, लेकिन बहिनी कहाँ जानी कहाँ बहि बिलाई गए तीनों परानी। रोवा जिन बहिनी, जिन रोवा, सम्हारा अपने आप का, सम्हारा। अब रोए से समय न बदल जाए बहिनी, न तोहार बाबूजी ठीक होइ जइहैं। अरे भाभी जी, कुछ तो अता पता होए कि अस्पतालवा के बाद कहाँ चला गए उनके सब? अरे भैया, हमरे सब कुछ नाहीं जानित। अब वो अस्पताल में भर्ती रहे, हमरे सब गाँव में है, तो कैसे पता चले कि हाँ, कहाँ गए, कहाँ नाहीं? अरे चाची, अब का होए? एक दइया अपने बाबूजी का देखे के पाई जाइत, तब हमार करेजवा जुड़ाई जात चाची। अरे हमार बाबूजी। जिन रोवा बहिनी, जिन रोवा। का करबू, रोए रोए मरि जाबू। रोवा ना ज्यादा बहिनी, नहीं तोहरे तबीयत खराब होइ जाए। ए बहिनी, हम तो कहत ही अस्पताल में जा, और वहीं से पता लागे कहाँ गए तोहार अम्मा बाबू और भैया तोहार। हाँ बहिनी, वहीं अस्पताल में जा, और वहीं तुहें पता चले क्लियर कि तोहार अम्मा बाबू और तोहार भैया कहाँ गए। अच्छा ठीक बा चाची, प्रणाम। जात ही अपने माई दादा जब ले हेरि न लेब, तब ले हमरे दिल में तसल्ली नाहीं ना चाची। रोवा ना मलकिन, जिन रोवा। चला, तू चिंता जिन करा, हम तोहरे अम्मा बाबू का हेरब, चाहे जहाँ होइहैं, हम ढूंढ निकारब। अच्छा, दोनों भाभी जी का प्रणाम। खुश रहा रंजोई, खुश रहा। रोवा जिन मलकिन, अब चला, चला हम तोहरे अम्मा बाबू क ढूंढ निकारब, चाहे जहाँ होइहैं। हाँ भैया, जा वहीं शहरवा में पता लगावा भैया, गाँव में आए होतिन तो हमरे सबका जानकारी रहबे करत। ठीक बा चाची, चलत हई, प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा। आहि रे मोरी मैया, देखत हई हो ललका जिज्जी, बेचारी केतना रोवती बा भखार छोड़ी छोड़ी। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी देखत तो हयू, जिंदगी भर सताए रहिन, लेकिन बेचारी केतना रोवती बाटे माई माई कहि के। देखियो हो ललका जिज्जी, जिंदगी बिटिया के सताइन, अउ आज खुदे के रहक ठिकाना नाई ना। हाँ बहिनी, उहै तो, लेकिन देखत है अबहिउ नाई आँखी खुली। आई होए बहिनी, हमसे तुमसे कवन मतलब बाटे, जे जवन करे खुदे भोगे। त का रे हे माई, घरा कौने काम एक ताई गए रहे हैं? उहै भैया, जौन तोहरे बाबूजी पैसवा लेहे रहे कंपनिया खोले ताई उधार, वही सब पैसा मांगत हैं। अ जनते हा भैया, पैसा ऐसे ही बाई नाई। हम कहन भैया कुछ दिन रुक जात जा, भाई हमार समय खराब चलती बा, फिर कहियो होए तो थोड़ थोड़ लौटाई देबे, त मनते ही नाई रहे, कहत रहे ना यही लागे पैसा चाही। का करी भैया, गए रहन उहै आपन घरा बेचे गौवा के, घरा बेच के पैसवा दई दिहन उनके सबका। त का रे माई, त घरौ बेच देहे, अब कहाँ रहा जाई? अब का बताई भैया, कहाँ रहा जाए? अब भगवान के मर्जी, जहाँ लइके जइहें वहीं चला जाए, और जहाँ रखिहें वहीं रहा जाए। का रे माई, खेती बारी, घर दुआर, सब कुछ तो बिकाई गवा। अब अपने सब कहाँ रहा जाए, काउ खावा जाए, कैसे होए माई सब? का होए का बेटवा, रोड पे कटोरा लइके भीख मांगा जाए, हाँ, वही रोड पे रहा जाए, और का होए बेटवा? ऐसा जिन कहू माई। अरे बेटवा, तब काव कही? वैसे भगवान हमार सब कुछ छीन लीन, काव हमरे लगे रहिन गवा बाय? हमरा हंसत खेलत परिवार रहा, रुतबा रहा, मान सम्मान रहा, इज्जत रहा, पैसा रहा, सब माटी में मिल गा, सब बर्बाद होई गा बेटवा, सब। अच्छा हे माई, डॉक्टर साहब कब्बे से हमका बलावत रहे हैं, तो केउ रहा ना हियाँ बाबूजी के लगा ना, वही मारा हम गए ना। अब तू आइ गए हो बाबूजी का देखा, जाई हम सुनि आई, देखी काव कहत हैं। ठीक बा बेटवा, जा, जा पता कइ आवा केथू ताई बलावत हैं। अरे मोर बाबूजी, अरे मोर मम्मी, अरे मोर भैया, सब जने कहाँ चला गया हमका छोड़ के? चुप रहा मलकिन, चुप रहा, सब ठीक होइ जाए। अरे कैसे चुप होइ जाई? बचपन से लेके आज तक ले कब्बो अपने बाबूजी से अलगे नाय भई रहल। आज मेरे बाबूजी का ऐसन होइ गवा कि अपने बाबूजी का देखियो नाय पावत हई। हे भगवान, ई तो काव कइ दिया भगवान। अरे हम कौन अपराध किहे हई कि भगवान हमें एक के बाद एक दुख ही दुख देत चला जात है। बचपन से लेके आज तक विपतिये विपतिये के पहाड़वा टूटत बा। अरे हमार बाबूजी, अरे हमार माई हो। ए जी, हमरे बाबूजी से हमका मिलाइ दिया, मिलाइ दिया हमरे बाबूजी से। एक बार हमरे बाबूजी का चेहरा हमका दिखाई दिया जी, दिखाई दिया, हमका दिखाई दिया। अरे मलकिन, हम ऐसे कैसे तोहरे बाबूजी से तुहका मिलाइ दी? हमका तो पता नाहीं ना कि तोहर बाबूजी कहाँ हैं। अच्छा सुना, तू रोवा जिन, चला घरे, अब बाबूजी से कहबे, और बाबूजी से कह के चला जाए अस्पताल में, तोहरे बाबूजी का हेरि लियावा जाए। ठीक बा ना? अच्छा ठीक बा, फिर चला। जिन रोवा मलकिन, जिन रोवा, चुप होई के चला, रोवा जिन। जानत हया काका, घर में परिवार रहत है तो घर शोभा दियत है, नाहीं तो जैसे लागत कि बिराना होई गवा बा। हाँ भैया, ई बात तो सही कहत ह, परिवार से तो घर अच्छा लागत है। उहै तो हो काका, देखत हया, हमार बेटवा पतोह चला गा है ससुरारी, लागत बा जैसे घर हमका काटै दौरत बा, तंचौ अच्छा ही नाहीं लागत बा, एकदम जैसे सुनसान परा बा। अरे का भवा बेटवा, पतोहिया काहे के रोवत बिया? ए बाबूजी, गा रहेन ससुररिया, तो इनके अम्मा बाबूजी हुआँ हइये नाहीं हैं, न इनके भइया हैं, केउ मिलतै नाहीं ना, वही ताईं रोवत हैं। तो का रे बेटवा, इनके अम्मा बाबूजी घरे नाहीं हैं, तो गए कहाँ? ए बाबूजी, इनके बाबूजी के तबीयत बहुत खराब रही, वह हॉस्पिटल में भर्ती रहे। तो कहो बेटवा, कौने हॉस्पिटल में भर्ती रहे इनके बाबूजी? अरे बाबूजी, यह तो पता नाहीं ना कौने हॉस्पिटल में भर्ती हैं। उहै तो हमरे सब हेरत रहेन, हेरत हेरत नाहीं पाएन, तब चला आवत हई। तो कहो बेटवा, केतना दिन से तबीयत खराब रही तोहरे बुढ़ऊ के? ए काका, जब से हमार बियहवा भवा है ना, वही दिने से उनका तबीयत खराब बा, वही दिने से वह खटिया लाग गवा हैं। अरे बाप रे बाप, इतना दिन होइगा शादी भये और तब से तोहार ससुर जी बीमारे पड़ा हैं? हाँ बाबूजी, तब्बे से बीमार हैं। और तब से बाबूजी जितनी रुपया पैसा रही, सब उन्हीं के बीमारी में खर्चा होइ गए। हियाँ तक कि हमार बूढ़ा घरौ दुआर बेच डराइन दवाई करावे के चक्कर में। अच्छा, घरौ बिकी गा, तबो ना ठिकाने? ना बाबूजी, ठिकातै नाहीं है, का जनी काहे। हे भगवान, ई कवन विपत डारि दिहा समधी जी के ऊपर। और का रे बेटउआ, ई बता, तुअर बाबूजी इतना दिन से बीमार हैं और उनके घरे वाले कहियो खबरो ना दिहिन अपने सबका। का हमरे सब ना होई परिवार वनके? का जनी बाबूजी, की जान वनके सब अपने सबका अपन परिवार मानतै ना हुए, तब त ना खबरिया दिहिन। अरे बाबूजी, आपके गोड़े गिरत हई, हमरे पिताजी का मिलवाई दिया बाबूजी। बाबूजी, हमरे पिताजी से मिलवाई दिया। हमरे बाबूजी का हमें देखे के बहुत मन कहत बा बाबूजी। का जाने कहाँ चला गए हमारे पिताजी। चुप रहो पतोहिया, चुप रहो, रुआव जिन। हम तोहरे बाबू क हियरब, कहूँ भी होइहैं हम पता लगाउब। हाँ बाबूजी, इनके बाबूजी का हियर दिया, ये अपने बाबूजी की ताईं बहुत रुआवत हईन, नाहीं रुआइ रुआइ एनहू बीमार होइ जइहैं। रोवा जिन दुलहिन, उठा, जा खाना पीना खात जा तोहरे सब, और आराम करा। हम जात हई अस्पताल पता लगाए के अउबे, कौनो न कौनो अस्पताल में त मिलिहैं। तू चिंता जिन की, हम तोहरे पिताजी का हियरी निकारब, चाहे जहाँ होइहैं। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। दे प्रभु के नाम, तुझको प्रभु रखे, अरे दे ईश्वर के नाम, तुझको ईश्वर रखे, दे भगवन के नाम, भगवन सुखी रखे। सखी लागल चैतवा गगन गरजे, ओ सखी लागल चैतवा गगन गरजे, गगन गरजे हो गगन गरजे, सखी लागल चैतवा गगन गरजे, गगन गरजे हो गगन गरजे, सखी लागल चैतवा गगन गरजे। अरे बहै लगी सखी पछुआही बयरिया, पछुआही बयरिया, पछुआही बयरिया। पाकि गई सरसौ झुराई गई केरैया, पाकि गई सरसौ झुराई गई केरैया। अरे आमे कई बउरवा गजब गमके, सखी आई ग चैतवा गगन गरजे। आमे कई बउरवा गजब गमके, सखी आई ग चैतवा गगन गरजे। हे भगवान, ई कवन दिन हमका देखाई दिया भगवान। कब्बो हमरो हंसत खेलत परिवार रहा, कितनी खुशहाल जिंदगी रही। काउ नाई रहा हमरे लगे, लेकिन भगवान सब कुछ तो हमार छीन लिया, सब कुछ। आज हमार अइसन दिन आइगा भगवान कि हमका भीख मांग के अपन पेट भरे के परत बा। हे भगवान, हमका कवन दिन देखाई दिया? हमार पति कहिया ठीक होई, कहिया हमार हालत सुधरे? कुछ पता चला बाबूजी? नाही पतोहिया, कुछ नाहीं पता चला। कैसे पता चले पतोहिया? उ जौन अगुआ रहे, जौन सदिया तोहार कराए रहे, वो चला गा है दिल्ली कमाए। पता नाहीं तोहार माई बाबूजी और तोहार भैया कहाँ चला गए दुलहिन, कुछ पता ही नाहीं लागत। लेकिन चिंता जिन करा दुलहिन, हम अपने आरी बगल और अपने जान पहचान में सबसे कहवाए दे हई कि केहू का अगर तोहरे बाबूजी के बारे में, तोहरे परिवार के बारे में पता चले तो तुरंत आके बतइहैं। ए बाबूजी, दूसर केहू उतना ध्यान ना दे, हम अपने बाबूजी का खुदई हेरे जाब बाबूजी। त ठीक बा दुलहिन, जा फिर। ए जी, सुनत हा? हाँ, बोला मलकिन। हम ई कहत हई ना कि बाबा जी बहुत पता लगाइन बाबूजी के, अम्मा के, केहू कुछ पता नाहीं चलत बा, तो चला अब अपने सब हेरा जाए। ठीक बा मलकिन, चला चला, जहाँ कहबू तहाँ चलब हम तोहरे बाबूजी का तोहर परिवार हेरे। आखिर दुख मा हम ना साथ दियब त के दे तोहार साथ? चला, हम तैयार है, चाहे जहाँ हेरे के परे हम हेरवाउब। अच्छा ठीक बा बाबूजी, हमरे सब जात हई, आपन ख्याल रख्या, खाना पीना टाइम पे खाए पी लिया किहा। ठीक बा दुलहिन, तू जा, हमार चिंता जिन करा, हम ठीक हई। कहो, ये बतावा, पूरा बाजार हियरी डरायन, पूरा गली हियरी डरायन, कहूँ पता ही नाहीं लागत बा कौने अस्पताल मा हमार बाबूजी भर्ती हैं। सही कहत हऊ मलकिन, कौनो गली महका, कौनो घर, कौनो दुकान, कौनो चौराहा ना बाकी लागत बा कि जहाँ अपने सब पता ना लगावत होई। अच्छा सुना, अपने बाबूजी का फोटोइया धरे हऊ ना? लावा वही फोटोइया लाए चली, सबसे पूछी, देखाए देखाए। अगर केहू देखे होए तो जरूर बताए। हाँ, सही कहत हा, हम अपने पर्सिया में फोटोइया धरे हई बाबूजी के। चला, फोटोइया देखाए देखाए पूछा जाए। हाँ, हाँ, आवा। देखा बहिनी, यह बीच में जवन खड़ा है, ये हमार बाबूजी हुए, इनका कहूँ देखी हू? नाही बहिनी, हम कहूँ नाही देखेन। ठीक बा बहिनी। कोहो मालकिन, पूरा गांव, पूरा शहर सब चारी वरी छानी मारेन, फोटुओ सबका देखाए देखाए पूछी डराएन, कहूँ पता ही नाही लागत बा तोहरे अम्मा बाबू का। प्रणाम चाचा। खुश रहा बेटवा। हो चाचा, आप तो वनही हुए जौन हमरे बहिनिया के सदिया कराए रहिन ही। हाँ, हाँ बेटवा, हमहू चिन्हत हई तुहका। ई बतावा, हाल चाल केस बा? तोहार पापा वापा केस हैं? घर परिवार के हाल समाचार सब बढ़िया बा ना? अरे चाचा, काउ बढ़िया बा हाल समाचार? यह जान लिया, जब से हमरे बहिन के शादी भय, जौने दिन से ओकर गोड़ हमरे घर से निकरा, वही दिन से हमरे घरे ऊपर विपद के पहाड़ टूट पड़ा। विपद के पहाड़ टूट पड़ा? ऊ कैसे भैया? ए काका, जौने दिन हमरे बहिन के विदाई भय, वही दिन जान लिया हमरे घर के सर्वनाश भई गवा। हमरे पापा के जितनी फैक्ट्री रही, जितनी दुकान रही, जितना कारोबार रहा, सब एकदम ठप्प होइ गवा। हियाँ तक कि मिल में आग लाग गए। वही दिन हमरे पापा बीमार होइ गए, तब से आज तक अबही ठिकान ना आए हैं। ओहो, ई तो बहुत दुखद समाचार सुनाया बेटवा। ई तो बहुत बुरा बा भैया तोहरे परिवार के साथ ही। यह जान लिया चाचा, हमरे बहिन के चिंता मा हमार बाबूजी ना ठीक होत हैं। और वह अपने माई से कही थी कि बिट्टी का बलवाई लिया एक दाएं, देख लिया बाबूजी, लेकिन हमार माई सुनबे ना करतीन, अपने जिद मा अड़ी हईन। मैं तो हमरे बहिनिया के मुँह तक ना देखे चाहतीन, पता ना कौन जलन होई गे बा वनका। अरे बेटवा, अहंकार अभिमान बहुत गलत चीज हुए। अहंकार मा इंसान का सब कुछ नाश होइ जात। बात तो सही कहत हा काका, लेकिन माई हमार अपन गलतियां मनबो नाय करत। अच्छा, ई बतावा काका, ये हरिया कहाँ से आवत? अरे बेटवा, हम यही दत्ती मिलिया म काम करी थी, अब काम कई के जात हई घरे। देश परदेश कइले भैया, हमका हियाँ भले बा, नगीचे फैक्ट्री बा, चला जाई थी, काम करे आई थी, संझा सवेरे घरे चला आई थी, ओकरे बाद भैया सैलरी बढ़िया मिल जात है, अपन खेतो बारी देख ली थी, अपन परिवारो संभाल ली थी, जान लिया बढ़िया बा। अच्छा हे काका, अगर जगह वगह खाली होए तो तनी हमहू के लगवाई लिहा कमवा पे। ठीक बा बेटवा, जगह खाली रहे तो हम तुहें बलवाई लेबे। चलो ठीक बा काका, नमस्ते। खुश रहा बेटवा, खुश रहा। अच्छा हे मालकिन, 15 दिन से तोहरे बाबूजी का हेरत हेरत अब हम एकदम थक ही गएन। अब हमार हिम्मत हार गए। अब तोहार बाबूजी मिलिहैं ना, हमार कहा माना, चला अब घरे। अरे नाई जी, ऐसन जिन कहा, एक ना एक दिन हमार बाबूजी जरूर मिलिहैं, ये हमार दिल कहत है। अच्छा ई बतावा, पूरा शहर हेर डराइव, पूरी बाजार हेर डराइव, कौनो अस्पताल ना बाकी लाग, सब जगह हेरवाई डराइव, जब कहूँ तोहार बाबूजी मिलबे ना किहिन, तब अब कैसे उम्मीद लगाए हो कि मिल जइहैं? अब ना मिलिहैं तोहार बाबूजी, अब चला घरे जानियो, चुप मार के संतुआ हमार लिया। नाई, नाई, हमार बाबूजी जरूर मिलिहैं, हमार दिल कहत है, हम हार ना मानब। आपके आगे हाथ जोड़त है, एक दाईं और कोशिश करा, चला कुछ दूर और हेरा जाए। हम कहत ही कौनो फायदा वायदा नाई ना, अब लौट चला घरे। नाई जी, एक दाईं हमार कहा माना, एक दाईं और चला, ओकरे बाद तू कहबा हम लौट चलबा। चला फिर ठीक बा, जब इतना चिरौरी करत हो तो आज भाई और चला हेर लिया जाए। कोहो ललका जिज्जी, एक्का हफ्ता बाजारी ना जा, त जान लिया घर के सर सामान सब चुकी जात है। हाँ बहिनी, चला हाली हाली बजरिया, हमें बहुत सामान खरीदे के बा। दे भोले के नाम भोले सुखी रखे, दे कान्हा के नाम कान्हा सुखी रखे। अरे हे ललका जिज्जी, ई तो ज्ञानमती बहिनी सौतेली माई हुए, ये तो भीख मांगती हैं थरिया लइके। आही रे मैया रे मैया, गजब दिनियन का आएगा बहिनी, रोडे पे भीख मांगई लागे। आही रे मोरी मैया, कहाँ बहिनी, पूरे गांव में सबसे बड़ मनई यनही के रहिन, गाड़ी घोड़ा बंगला सब कुछ यनही के, और कहाँ बहिनी रोड पे आई गई भीख ही मांगई लागे। अरे दखिनहा बहिनी, समय बहुत बलवान हुअत है, यह समैया चाहे जवन करावे। ए ललका जिज्जी, समैया मनई के अपने हाथे में बाटे, अगर इंसान चाहे तो आपन समय बदल लिये, और अगर चाहे तो आपन समय बर्बाद कर दिए। और का भैया बहिनी, सही कहत है, आवे वाला समय कैसे रहे, ई सब हम अपने ऊपर रहत है। और का भैया बहिनी लोगन, जेकरे मन में छल कपट रहे, दूसरे के ताई ईर्ष्या रहे, जलन रहे, दूसरे के अनभल सोचे, कभो दूसरे के भला सोचबे न करे, तो ओकर तो समय खराब होबे करे। और भैया बहिनी लोग, जे दूसरे के ताई कभो ईर्ष्या न रखे, सबसे प्रेम रखे और सबके हर समय पे मदद करे अपने शक्ति अनुसार, वही इंसान के आगे चल के अच्छा समय आवत है बहिनी। ओहो चाची, ई का करती हयू? कहो चाची, अब इहै कुल बाकी रहि गा रहा? अरे ललका दखिनहा बहिनी, का करी? भगवान अइसन विपतिया हमरे ऊपर डारिन बहिनी, अइसन विपतिया डारिन कि हम कहूँ के नाहीं रहि गयन। अरे बहिनी, हमार सब कुछ नाश होइगा, सब कुछ खतम होइगा बहिनी, सब कुछ खतम होइगा। अरे हे चाची, काहे ना तहार समय खराब होए? अरे एक ठो बिटिया रही तहार, वका तू हमेशा सौतेली समझिउ और हमेशा वका सताई, ओकरे साथे अत्याचार किहु, अन्याय किहु, तो उ कुल कहाँ जाए? और का चाची, तू अपने सौतेली बिटिया के साथे इतना अत्याचार किहे हयू, ई सब वही के परिणाम हुए, वही के फल भोगत हया चाची तू। लेकिन हे चाची, अबहिनो समय बा, अपने बिटिया के बुलाए लिया, ओसे माफी मांग लिया, की जान भगवान तहार दिन सोझ कई दिए। इहे जान लिया चाची, उ तोहार सौतेली बिटिया नाय, तोहरे घर का लक्ष्मी रही, लक्ष्मी। ठीक बा हो बहिनी, बतिया सही कहत या तोहरे सब जनी। अच्छा हे चाची, जात रहन बजारे हमरे सब, जाई नाई लेट होई जाए। ठीक बा बहिनी, जा। बतावा तो हो ललका जिज्जी, एतना अमीर मनई रहिन इनके कुल घरे, तवन एकदम यस भगवान गिराइन कि रोड पे आइ गई। कुल यनही गलती आटे, यनही कुल करतबवा किहिन ही। बेचारी के एतना सतावत रहिन, एतना दुख देत रहिन, तो उ सब कहाँ जाए? सही कहू ललका जिज्जी, जैसे करनी वैसे भरनी। हे मालकिन, हम तो कहत हई अब ना हेरा वेरा, अब चला लौट चली घरे, अब तोहार अम्मा बाबू मिलिहैं न। नाही नाही, अब एतना मेहनत करे हा तो अब थोरन मा हिम्मत जिन हारा। हमार दिल कहत बा कि हमार अम्मा बाबू जरूर मिलिहैं। अरे अरे ललका जिज्जी, ई तो जैसे ज्ञानमती बहिनी हुए, उनका दुल्हवा हुए। अरे चाची, ये हरिया कहाँ से आवती है? हे बहिनी, गई रहन बाजारे, और तू कहाँ से लौटी है बहिनी? हे चाची, हम 15 दिन से अपने घर से बहिरियानी हई, अपने अम्मा बाबू के हेरत हई। हमार अम्मा बाबू का जनी कहाँ चला गए, मिलते ना आए। अस्पतालवा में गयन, पूरा अस्पताल हेरि डरायन, पूरा बाजार हेरि डरायन, पूरा गाँव हेरि डरायन। हमरे अम्मा बाबूजी के कहूँ पता ना लागत बा चाची। अरे बहिनी रोवा जिन, अबहीं हमरे सब आवत रहन ना, तो देखेन है तोहार माई वहीं रोडवा भीख मांगती हैं। का कही चाची, हमार माई भीख मांगती हैं? हाँ बहिनी, यही रोडवा बैठ के मांगती हैं। अरे हमार चाची, हमका जल्दी लेके चला हमरे माई के लगे। चला बतावा हमका कहाँ है हमार माई। आवा बहिनी, आवा, आवा ले चली। दे भोला के नाम भोला सुखी रखे, दे दाता के नाम दाता सुखी रखे। देखा बहिनी, ये है तोहार माई। अरे हमार मैया, अरे हमार मैया, ई तोहे का होइगा मैया, ई कवन जिंदगी तू जियत हयो मैया? अरे हमार बिटिया, अरे हमार रनिया हो। अरे बिटिया, सब कुछ बर्बाद होइगा, सब खतम होइगा। ए माई, रोवा जिन माई, अब हम आइ गए हैं ना, अब सब कुछ ठीक होइ जाए माई, तू रोवा जिन। अरे बिटिया, अब का ठीक होइ जाए, सब कुछ तो बर्बाद होइगा। हे माई, बाबूजी कहाँ है माई, बाबूजी? चला माई, जल्दी हमका बाबूजी के लगे लेके चला। ठीक बा बिटिया, चला। देखा बिटिया, इहे है तोहार बाबू। जब से तू गए हो बिटिया, तब से खटिए पर आया है। ना कुछ बोलत है, ना अखिए खोलत है। अरे बिटिया। बाबूजी, ए बाबूजी, बाबूजी कुछ बोला ना। ए हमार बाबूजी, ए तोका का होइगा बाबूजी? ए बाबूजी, बाबूजी उठा बाबूजी, देखा तोहार बिटिया आए बा बाबूजी। बिटिया, तू आए गऊ बिटिया। बाबूजी, आप ठीक होइ गइन? बिटिया, ए बिटिया, हम ठीक होइ गएन बिटिया। हाँ बाबूजी, हाँ। अरे हमार बाबूजी। जिन रोवा हमार बिटिया, जिन रोवा। अब तो हम ठीक होइ गए ना, अब काहे रोवत हयू? अरे बाप रे बाप, इतना बड़े बड़े डॉक्टर खिया हम देखायन अपने बाबूजी का, इतनी महंगी महंगी दवाई करायन, इतना भारी भारी ट्रीटमेंट करायन, तवन तो हमार बाबूजी ठीक ही नाई भए। आई हमरे दीदी क अउते कैसे हमार बाबूजी ठीक होइ गए तुरंत? ई हुवइ न हुवइ, हमरे दीदी के आयन का प्रभाव हुवइ। हमार दीदी आई न होती तो हमार बाबूजी ठीक न होते। बप्पा रे बप्पा, जौने बिटियावा से हम एतनी जलन करती रहन है कि वका देखे हम जरती रहन, और वही के अउते भर मा हमार पति देव ठीक होइ गए। हे बिटिया, हमका माफ कइ दिया, हम बहुत पाप करे हई, हम तोर गुनाहगार हई बिटिया, हमका माफ कइ दिया। अरे माई, उठा, उठा, ई का करत हउ माई? अपने गलती का प्रायश्चित करत हई बिटिया, जौन पाप करे हई वके हम माफी मांगत हई बिटिया तूसे। बहुत अत्याचार करे हई तोरे ऊपर बिटिया, बहुत अन्याय करे रहन तोरे ऊपर, लेकिन हम नाहीं जानत रहन बिटिया कि तू ही हमरे घर का लक्ष्मी हयू। हमका माफ कइ दिया बिटिया, जवन कुछ गलती किए हई वका हमें क्षमा कइ दिया। नाही माई, ऐसा ना कहा माई, उठा, उठा माई, माफी वाफी जिन मांगा माई, उठा। हेलो भैया, रामचरण जी का घर यही है क्या? हाँ, हाँ भैया, कहा, हम ही वही रामचरण। ऐसा है सर, जो 10 लाख का बीमा आपने करवाया था, वो आपका बीमा पूरा हो गया है और मैं पैसा लेकर आई हूँ, आप अपना बीमा ले लीजिए। तबे तूसे कहत रहन माई कि हमरे बहिन से इतनी जलन ना करा करा, हमार बहिन साक्षात लक्ष्मी हुवइ। जौने दिन से हमरे बहिन के गोड़ी निकरी है घर से, वही दिन से यह घर का सर्वनाश होइ गवा है। अब फिर जौने दिन हमार बहिन लौटी बा यही घर मा, वही दिन से फिर यही घर के खुशी लौटी आए। देखा, इतना दिन से बाबूजी बीमार रहे, हमरे बहिन के अउते बाबूजी ठीक होइ गए और 10 लाख के धनव आइ गवा। हाँ बेटवा, सही कहत हा। हमार बिटिया बिटिया नाहीं, लक्ष्मी हुवइ लक्ष्मी। अब हम लक्ष्मी का अपमान किहे रहन, वही के मारा लक्ष्मी माई हमसे सब कुछ हमार छीन लेहे रहिन। हाँ तो बहिनी दीदी लोग, आप सबसे हाथ जोड़ के निवेदन बा कि जौन गलती हम करेन, ऊ गलती आप सब कतई न करी, बल्कि अगर होइ सके तो बहिनी दीदी लोग, अपने बिटिया से ज्यादा मान जान अपनी सौतेली बिटिया का आप सब जनी करी। इतना प्यार दुलार दिहु बहिनी, इतना प्यार दुलार दिहु अपनी सौतेली बिटिया का कि कबहु उनका महसूसइ न हुए कि आप उनके दूसर माई हुए। सगी महतारी से ज्यादा प्रेम दिहु बहिनी। अगर आप सब जनी हमार बात मान गई बहिनी, तो यह जान लिया, लक्ष्मी माई हमेशा आप सबके ऊपर प्रसन्न रहिहैं और हमेशा अपन कृपा आप सबके ऊपर बनाए रखिहैं। आप सबके घर मा धने संपत्ति के, कौनो चीज के, सुख समृद्धि के कबहु कमी होबे न करे। तो भैया बहिनी लोग, घर के बिटिया लक्ष्मी कहानी के ई अंतिम और पांचवा भाग रहा। अगर कहानी आप सबका अच्छी लागो है तो कमेंट बॉक्स में जरूर बतावत जाए। फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल।